का बेटवा, ई घसिया कब बलबा? अभी पीट लेई माई तब बालब। तोहार पापा कहाँ बाटेन, कुछ पता बा? हाँ, पता बाटे, गएन बजारे सब्जी ले आवे। सब्जी ले गए ही, रोज रोज जात हन सब्जी ले आवे, आवत नाई, दारू और चिखना ले आवत हन। आवे तो आज बताउब हम। ए भगवती यारू गए हन दारू पी कहीं रोज, घर से निकली जैसे राजा बाबू। कहीं ले पगड़ी ले ले ही, चला जाही दारू पी। आज आवे इनका हम गोड़ हाथ तोड़ दे। बहुत बहुत घूमत रहत हन, बहुत दारू हमेशा पी दारू। आज आवे दिन का हम बताई है। का हमार रानी, का करत हू? आ गया भुजौनू हो गई, कहाँ समय भा है? सब्जी लावे गए रहे। कहाँ बा सार सब्जी? देखी। सब्जी खरीदे रहा, सब्जी? सब्जी खरीदे गए रहे। का तो सब्जी लइए, देखावा, कहाँ बा सब्जी? आज बाबू गए। जब रोज 75 वाली लेंगे तो क्यों रे? चिखना लावे गए रहे। केका बदे चिखना वाला ये है? अरे अपने बेटवा बारे लई आवे गए रहे। इतना समझाई थी, पर तोहे समझ में ना आई आवत। अब हम रोज रोज किचाइन से तंग आ गई। अब हम जाते हैं इस भाग जाब। तू अपन दोनों सारे लड़के लगी रहा। माई जाता है। चल। माऊ चल, माई, माऊ चल भाई। नहीं, नहीं, जा, जा अपने बाप के साथ रहा। चाह बना, चाह बिगड़ाई, अब हम ना रुकब। थोड़ा। नहीं भाई, हम तोको जाए दे दे भाई। ना जाए दे। भाई, ना जाए दे, ना जाए दे तो गया। हट, हट, हम जाए दे। जा अपने बाबू साथ, तो धन अपने बाबू समझा नहीं पहुँचे। जा अपने बाबू साथ रहो। जा, तो हम अपने बाबू ना समझ रहे तो जा भाग गए ऐसे। छोड़ा, अपने बाबू ना समझा पाऊ तो दारू न पिया कराई। छोड़ा, जा, जा, हमें जाए दे। चाह बनाए, चाह बिगड़े, हम जाते हैं। ना जाए दे, माई को ना जाए दे। अच्छा, तो धन मन में ना, मन में ना तो धन, मन में तो धन, तो ले भाई, ले भाई, मुड़े धर, चल, चल, हम घर, चल। विपत्ति आई गई है। इन्हन हमका छोड़ छोड़ चला गए। अब यह उन्हन के रचे दया उमाय लागत है कि कैसे बाबू अकेले घरे में रही हैं। हमरे तो कुछ समझे नहीं आवत, तो हम का करी? एक दू सारे पड़वा से बेटवा हैं, इन्हन सारन के दया नाई आवत है, हुआं जाई जाई बैठे हैं। अब हियाँ अकेले हम कुल करी, हम काव काव करी, हमरे कुछ समझ में आवत नाई गया। सब के लड़के ये हैं, सब जाई जाई, दुई रोज में, चार रोज में चला आवत हैं, मगर एक जनी गइन, उनहू के रचे दया नाई लागत बा कि हम चली आई, वहाँ कैसे खात होइहें, पियत होइहें, उनके समझ में आवत बा। गई यहाँ वहाँ बैठी हैं, दू हमार बेटवा रहे, उन्होंने को लिया चली गई। ये विपत केहू को नाई आवत, जैसे हमरे आई गई है। ये विपत केहू को नाई आवत। हम तो कुछ करे के बाटे। हम तोरे बिना रह ना पाओ। इन्हन सारन के दया नाई आवत बाटे। इन्हन सारन का करत है, हमरे कुछ समझे में नहीं आवत बा। इन्हन तो बात करी ही नहीं। मना कहत बा, हम ही फोन करके बतियाई लेई। इन्हन सारन की पता ना, इन्हें कुछ पड़वा ऐसे गए हैं, सारन वहीं खाई खाई सोवत होई हैं। कुछ पता है नहीं बाबू का करते हैं, का नाई करते हैं। हम ही एक दाएं फोन करके इन्हन सारे बात ना करी, हम ही लागत है फोन करके बात करे के पड़े। बात कर ले तब इन्हन फोन वोन करी ना, हम ही बात करे के पड़े। ना यार, कब खेलता है यार तू सब? यार, देखो, कल क्या फोन आता। बाबू को। भुल्लुर बेटा? हाँ, हम भुल्लुर बोलत ही। तनी अपने अम्मा से बात करावा। जब से गए हैं तोरे, एक दाएं तोरे से एक याद आवत है। हमसे यहीं अम्मी के लियाई के आए, तबही मम्मी फांसी लगाई के मर गई और हमसे यहीं बाटी। अरे हम अगर कायदे से रहा होई तो आज हमका ई दिन देखे के ना मिलते। अब हम पढ़ाइत लिखाइत, रोज हम दारू सारू पी के आवत रहे, तब ई सब हमका देखे के पड़त बाटे। हम बहुत पछतात ही, का बताई बेटवा तुसे। खाना वाना खात है, कैसे बाटे? बाबू, हमसे भीख मांग मांग खात ही, हमका सब कहा हियां से लिया के चला जा। अरे यस विपत्ति नहीं आई रे। बाबू के सुधारे खातिर ऐसी बढ़िया कौनो रास्ता ना रहा। हम बताए दे कि माई फांसी लगाई के मर गई। अच्छा। बाबू बहुत रोवत होत रहे। ए, घरे पहुँच गए। ये तो भाई अपन घर। का बैठा, जा पानी लेके आवा। हम जाई? नहीं, हम जाबे। तो हम दूर से आए, तू दूर से आई। हाँ, तुहिन दूर से आए हो भैया, हमका लावे के पड़े, जाते लेके आई थे। ला, पी ले। थक गा होगा, आइए। हे झोला हमार साड़ी वाड़ी बा, पेटीकोट है, ब्लाउज व्लाउज है, ऐसन दुनू मिली बंडी उंडी है, कुल धो डाला। और इसके गोबर ओबर काट के पानी वानी दे गाय वाय के। ठीक है, ठीक है, जवन कहबो तवन करबे। चल दे, कर दे तू। No, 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 no. दारू सारू न पियत होती, ई सब देखे के पड़ते, पछारे के पड़ते हमका। और कइ लेई नहीं। कइ लेई। ई कुल गन्हात है, के सब बाहरे रहता है, ई कुल का छितरान कुल दुआर है, का रही के? अच्छा, लाओ तो वो बाहर हाँ, भैया, बाहर है। क्यों रे? हम दुई भाई ई नाटक करे रहे बाबू सुधारे खातिर। हम तोका कह दे रहे कि माई फांसी लगाई के मर गई और माई बाबू के माफ कर दे और सब जने हंसी खुशी रही। हाँ बेटवा, वो तो सही कहत है। चल ठीक है, माफ कर दियो। वो आवत है। खुश रहा, खुश रहा। अरे हम सोचत रहे अब आज के बाद हम दारू, शराब, गांजा कुछ न पीबै। अब कायदे से अपने परिवार के साथे रहबै। हाँ, ई सब हमसे जो करे तो सुधारी खातिर करे। चलो ठीक है। हम भारती पेंटर पट्टी, हमारा यूट्यूब चैनल है, और हमारे चैनल को सब्सक्राइब करें। दारू स्वास्थ्य के लिए हानिकारक है। दारू पीने से इन जैसे छोटे छोटे बच्चों का भविष्य भी खराब हो सकता है, इसीलिए दारू ना पिए। हमारे वीडियो को शेयर करें, लाइक करें और कमेंट करें।